बाबू लोग, आप लोग का खाए क होए आ जा, मोटकी के खेते मइहाँ जौ बड़ी बड़ी छीमी रही बहिनी, उहम से चोराए के एक डलवा लायन बहिनी, त हम कहन लाओ गरम गरम बनाए लई बहिनी, त खावा जाए। हाँ बहिनी, अपर्णा वाजपेयी की मम्मी आपो आ जा, बहुत नीक, बहुत चटपटी स्पाइसी तहरी बनाएन। हमका तो पहिचनतुए होइया बहिनी, हमहिन चटकीला बहिनी, हाँ। खिचड़िन के दिन बहिनी बनाए नहीं पावा रहे, त हम कहन ला आज बनाए लई, वही दिन कूटी दीन ना है मोटका हमका, त वही दिन त कुछ करी नहीं पावा रहे, छोटका हमका कूटी दीन, हाँ, त पाँव पिरात रहे बहिनी, हाँ, आयोडेक्स एक्स लगाए ना बहिनी, त नीक होइगा। फिर हम कहन ला आज बनाए लई। ओ खाई लिया जाए, ओ खाई लिया जाए, चलो स्पाइसी तहरी खाई लिया जाए। का करी बहिनी, मार ठंडी लागत रही। हाँ बहिनी, त हम कहन ला आगी वागी जला के खाई। इसाई तो बहिनी बिना आगी जलाए, बिना आगी जलाए बहिनी खनवा तो निक्का नहीं लागत। चाहे दुइ कौर बहिनी कम खाओ, लेकिन आग जरूर हुआ चाही बहिनी। अरे चटकीला भौजी, ए चटकीला भौजी। अरे, अरे, आव, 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 चंपा चमेली बहिनी होरी आव। आइन मौके पाए, आव। आव, तहरी वो निखारी दई, तुमहू खाई लिया बहिनी। आ, बैठा हुआ आगी तरे, आव। कहा बहिनी, तहरी वहरी खइया निखारी दई? अरे भौजी, अब तक कौनो टेंशन नहीं हमका पंचन का। भौजी होरी आई गई, अब तक कौनो टेंशन नहीं। सबेरे सबेरे बनाई देती, हुमक के बढ़िया खाई ले, चहल चहल के, हाँ। अब गाँव भरे में ऐसी वैसी बढ़िया घुमंडा मारी था। तो बहिनी, आउ बताओ फिर का सेवा करी जाए? अय्या भौजी, एक ठई पर्सनल बहुत सिगरेट काम रहा, बहुत जरूरी काम रहा तुमसे। अरे बताओ बहिनी, चंपा चमेली होरी चटकीला काहे खातिन हवै? चटकीला तुम्हारी भौजी मनी है। हाँ, तुम्हारी भौजिन से ज्यादा हम तुमका पच्चे के मोहाइत है, तुम्हारी भौजी का मोहाती होइहैं। ए भौजी, कहू से बताया ना भौजी, ई देखा मंगलसूत्र, दो तीन ठैया, तीन ठैया है। हमारी अम्मा, मने उन्हें अपनी धरिया पतैयन कइहाँ, मने दिहे दियाता रही, हम पंचे छोड़ाए के लइके हुआँ से लंपट लागे ना। अच्छा बहिनी, ई त बहुत बढ़िया करिया बा चटकीला चंपलिया बहिनी, ई त बहुत नीक करिया बच्ची। अरे हाँ भौजी, अगर लइके ना भागी त सोचा, सोचा तुम्हारी नंद तो ऐसे रह जाती, हैं? कुछ मिलते? हमार अम्मा तो उन्हन मइहाँ ऐसा लुभानी पतैया मइहाँ जैसे लागत वही की नहीं, पूरे गाँव मइहाँ पतैया नहीं, पूरे गाँव मइहाँ ऐसा उनके पीछे बैनानी है। नहीं, नहीं, बहुत नीक करिया, बहुत नीक करिया। अरे अपनी अम्मा से छीनी झपटी के पाई पाई हव, नहीं तो अपनी घुघुटाही मोटकी उनके मारे तुम पाई पाई हो कुछ, कुछ न मिली। ठेंगा दिखाइए तुमका ठेंगा, हाँ, जौन लइ लियो, लइ लियो, जिंदा जिंदा अपनी अम्मा के, नहीं तो मरे के बाद तो वैसे मोटकी उनका होई जाई, वैसे तुमका ना पानी पूछे वाली है वही सब। बस, बस भौजी, समझ तो गई हमार पंचन के बतिया। हाँ, ई बताओ भौजी, का कही थे? हज्जनपुर के बाजार में जाई, ई मंगलसूत्रवा तुम्हार तो जान पहचान है सोनरवा का, बताओ कतने में बिकाई जाई? लागत एमा तगड़ा दिमाग बैठावे के पड़ी, कुछ ना हुए हम एमा थोड़ा बहुत तो फायदा कमाबे करी। का कहे भौजी, कुछ कहे का चटकीला भौजी? अरे नहीं बहिनी, कुछ कहे नहीं, सोचित है, सोचित है। चटकीला भौजी, तुम्हारे न ऊपर विश्वास करी तो भौजी, हाँ मनियो ना भौजी, तुम्हारे ऊपर विश्वास करी, तुम्हारे छोड़ अपनी भौजी उनका तो विश्वास नहीं करी बिल्कुल नहीं। हाँ। तो कहो भौजी फिर का करा जाए, कतने का बिकाई ई बताओ पहले। रुपया उपया लेके धर लिया तो कुछ है, बैंक अकाउंट में अपने लगाई दिया अम्मा पउबे ना करी। आ जो कहूँ ई मंगलसूत्रवा रखे रहबे भौजी, तो अम्मा कौनी न कौनी बीत निकारिन लई। हाँ, ई खातिर सोचित हम पंचे बेच बिकिन के अपने बैंक अकाउंट में धरे रही। तुम बता भौजी, ई आइडिया हमार कैसा लागा? देखिया बड़कई जीजी, देखिया चटकिलिया के पास आई मंगलसूत्रवा लइके। तो कहा भौजी, आइडिया कैसा लगा हमार पंचन? आ टेंशन ना लिया भौजी हो, हमार तुम्हार आ चंपिया के सब तीनी जनन का सिगरेट बात रही, आ तुमहू कहिया ही पार्टी सार्टी करे के रुपया दे दिया बे। हाँ, थोड़ा बहुत बताओ, बताओ फिर तुम्हें जान पहचान के सोनरवा हुए तो फिर इनका जौन है बेचवाई दिया तही चली के हमारे साथ ही, और नहीं तो हम जाबे तब पकड़ में आई जाबे। तुम जाओ चुप्पे बेच बिकिन के पैसा वैसा ले आओ, वही मइहाँ तुमहू के दे दिया बे आधे तिहाई। देखा भतार काटा लोग नानी होरी, लइके ये चटकिलिया का पास लइके चली आई नानी होरी। ये से शर्म लिहाज नहीं हमरे बिटियन के। आदत कब्बो जाबे न करी, निर्लज्ज, हाँ, बिल्कुल निर्लज्ज। घर का बात हियाँ तक का नानी होरी लइके चली आई। घर के बात घर में रहते तब तो हम संभारी लइत। अब यह चटकिलिया भतार काटी पूरे गाँव में गाई। का करी हम ई बिटियन से, बहुत परेशान होइ गए। ई न ससुरे में सूधे रहे, नैहरे आवे त नैहरे में सूधे न रहे। नहीं, बिकाई तो जाबे करी, टेंशन वाली कौनो बात ही नहीं। चंपा बहिनी, चमेली बहिनी, बिकाई जाई, काहे ना बिकाई जाई? हमार बहुत खास रिश्तेदार हैं सोनार। हाँ, उ अच्छे दाम में, अच्छे भाव में यहाँ लगाई ले हैं, कौनो गलत सलत भाव में लगाई है ना। का कही त बहिनी, हमका तहरी वहरी खाए लिए दिया बहिनी, खाए के लइके तुमहू पंचे साथे चलो, ये सब विश्वास तुमका रहे ना रहे, तो तुमहू साथे चलो तो फिर साथ में बेच लई। नानी होरी, बेचे दिया बना तुमका, हम तब बेचे नानी भतार काटा लोग। अरे दूनो की दूनो बिटिया हमारी कुलछनी निकरी गई। एक बिटिया गुटकी, गुटकी ऐसे है, ऐसे देवी का रूप, आ ई दुई जनी का जनी राक्षस का रूप कैसे निकरी गई, का खाए न है भगवान इनकी दियार। का कहतू बड़कई जिज्जी, का कहतू, अम्मा का बोलाई लावा जाए? इनका सबका जौन है अच्छे से कुटाई करा जाए, अच्छे से मंगलसूत्रवा पहिले छीन छोन के रख लीन जाए। हाँ, नहीं चटकिलिया लइ लेई तब तक गए। बोलावे के परबई का दीदी? चलो ठीक है भौजी, फिर हमार तुम्हार बात पक्की, कौनो टेंशन वाली बात ही नहीं है। चटकीला भौजी के लगे दीदी हो मंगलसूत्रवा रखी दिया और रख के चली घरे, ऐसा लागे कुछ है ही नहीं, अपन रखे रहिए, जाई खाई पी, बासन वासन धोई लियो, खाई पी लियो, अपन काम धंधा करी के फिर हमका पचे बताई दियो, हम पचे चलबे साथ में। आ नहीं तो का करेगा जाई, तुम्हरे ऊपर पूरा विश्वास चटकीला भौजी, तुमका बहुत हम मानित है, बहुत मोहाइत है, तुम हमारी भौजी आई, असली भौजी तुमहिन का बनाए के चाहत रही, हमारे बनवारी भैया के तुमहिन ना बैठी जातू तो बढ़िया रहत है। हाँ, हमार तुम्हार गठतो खूब है। भतार काटो, गठी काहे ना? तुम्हारी तनके वहा है, वहा भतार काटी यही तरके है, तो गठी काहे ना? अबे गठाई थे तुम तीनों के तीनों माई लोग। दई दे रे दीदी भौजी का, दई दिए, हमका पचक जाए कौनो जरूरत नहीं ना। जाओ हरचंदपुर की बाजार है, अब जाई के अपन जौन है बेची आओ जाए, बेच बेच के पैसा दई दिए हमका पचन कहीं है। आ थोड़े बहुत तुमहू रख लिए, पार्टी सार्टी कर लिए भौजी हो। माई लोग, नानी लोग, बेच के देखाए तो हम जानी, ऐसी देखा ऐसी हमका। माई हमार दीन मंगलसूत्र बहुरियन का दीना, माई ब्याचे चली ब्याचे। हाथ गोड़ ना तूर के रखी दई चंपा चमेली होरी, तो हमारा नाम सूपनखा नहीं ना। अरे दीदी रे, अम्मा तो ऊपर खड़ी हमारे पंचन के, ऊपर खड़ी कहूँ ऐसा ना हुआ, माँ मंगलसूत्रवा लइके चल दिए कूदी उदी के। अरे बड़काई दीदी, दीदी हो, चटकीला भौजी, जल्दी हाली से धरा मंगलसूत्रवा। अरे सासू अम्मा, तुमका बोलवाइन जाइत रहन, बहुत बहुत मौके पाई रहन, न मौके पाई रहन, न मौके पाई। हाँ, हाँ सासू अम्मा, का करा जाए, बताओ जल्दी से। का करा जा, तीनी के तीनी पतोहिया इनका घेर के, इनका चंपा चमेली के इतना कूटा, इतना हाथ पैर ना इनके तूर के रखी दियो। आज इनके हाथ पैर तूर के रखी दियो। ई बहुत नानी बनती, बहुत ज्यादा उपदरनी होई गई। भगवान रे भगवान, दीना तुमका दुई जन इनका यहाँ चोराए के लइके बताओ ब्याचे जाती, बिल्कुल निर्लज्ज है, निर्लज्ज। चलो बड़काई जिज्जी, हमला बोला जाए, हमला। हाँ, बड़े जज का ऊपर से ऑर्डर आएगा, ऊपर से। बड़काई जिज्जी, अब तो डेराए का नहीं ना, जज का ऑर्डर है। अरे काकी, का या कहत मने अपनी बिटियन का यहाँ कुटवाई है अपनी पतोहियन से? अरे काकी, कौनी बीत के महतारी है, तोरे अंदर तिनको दया मया नहीं ने का? अपनी बिटियन का यहाँ कुटवावे चली है? ये चटकीला भतार काटो, बिटिया बिटियन की तरह रहे तब दया मया रहे। एक हमार बिटिया गुठली है, ऊ हमार बिटिया है। ई कौनो हमार बिटिया नहीं, कुकुरी है, कुकुरी, कुकुरी पैदा करेन, कुकुरी। अरे अम्मा बचाई ले दादा, तो एकदम निर्लज्जी होई गई। अरे अपनी बिटियन का मरवावा जा सका हूँ, कैसे महतारी है रे, कैसे महतारी? अरे बिटिया वहीं परी उठी, तैका पतोहिया ना होई अम्मा हो। अरे हमका पंचन का ध्यान दे, ध्यान। हे अम्मा, ये का मंगलसूत्रवा खातिन बिटियन के कौनो कीमत नहीं तोरी अम्मा हो। हाँ, तो तुमका हम छोड़ब ना, हाथ गोड़ा तूर के तुम्हार एक कर दिया भाई। हाँ, अब ऊपर से ऑर्डर मिल गया, जज का ऑर्डर है, जज का। आज छोड़ नहीं सकी तुमका हम अब। बताओ, बताओ, लइके जाई हम अपन मंगलसूत्रवा? हमारी पंचन खातिन गिफ्ट दीन ना हमारी सासू अम्मा, तुम्हारी पच्चा खातिन गिफ्ट नहीं दीन ना। जही तुम्हारी पच्चा खातिन दिए ना, तही तुम जाए के आपन चीज बता लिहाओ। हैं? हिम्मत कैसे परी तुम्हारी, हिम्मत कैसे परी? तोड़ दे तुम्हारा हाथ गोड़। अरे छोड़ दे भौजी, आगी मैया, आगी में जरी जाए तो भौजी हो, जरी जाबे, चोटाई जाबे, छोड़ दे, छोड़ दे भौजी, छोड़ दिए। धीरे से ठई से खसक लई, नहीं कहूँ असा ना हुए। ई तीन का तीन मिली हमहू कूटी दिए, बहन वही दिन खिचड़ी में करो कूटी ना है। आज तक का पिरात आयोडेक्स लगाए लगाए मली था। ए बड़का दीदी, तुम ठाड़ी ना रहो, ठाड़ी ना रहो, जाके का चटकिलिया कहीं कूटा जाए, तई पकड़ा तो यही का, यह वही मैया शामिल है मिशन मैया, जल्दी पकड़ा जाए ही का, ई का, यह बहुत हरामखोर कुकुरी, कुकुरी। हाँ? अरे मारा, हम बचाउबे ना, मारा, मारा इनका ससुरिन कहीं सुधरी जाए, अच्छे से सुधरिन के अब की ससुरे भेजबा इनका ससुरिन कहीं, हाथ गोड़ तोड़ दे, तोड़ दिया ससुरिन कहीं, वैसा बैठे बैठे के खाती हियाँ, पारे पारे ना एको काम करे ना धंधा करे, तोड़ दिया इनका अच्छे से। ए जय श्री राम, ए जय श्री राम। अरे बचाई, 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 मार डालिए, मार डालिए, बचाई, बचाई, मार डालिए, बचाई, बचाई रे अम्मा। चिल्ला रहा, चिल्ला रहा, आज तो ना बचाई है तुम्हारी अम्मा, ना बचाई है तुम्हारे बप्पा। अरे बस कर रे, बस कर छोटकी, बस कर मझली रे, अब ना मार, होइगा, होइगा, जौन हुआ करा, होइगा। हाथ पैर तोड़ दिया तना बहुत है, रह दे, रह दे। अब 4 दिन का छुट्टी होई जाई। अरे नहीं, अब मारे दे मटकी, अब मारे दे, ई सुधरे वाली नहीं नानी हमारी, मारे दे, मारे दे, कस के मारे दे, आज इनका टूट फाड़ के रखी दिए, बेहंगी नीन का यहाँ। और चटकिलिया का यहाँ दो चार लगाई दिया मटकी रे, चटकिलिया का। अरे दादा रे दादा, हमारा नंबर भाग लई हियाँ से जल्दी। पकड़ा बड़का जीजी, वो भागत, पकड़ा जल्दी से। रह जाओ नानी, कहाँ का जातू, रह जाओ ना। अबे तुमका तहरी खवाई था, रह जाओ। निकल ली से, गए, गए, भाग गए, भाग गए। अरे बाप रे बाप, ई मोटकी हमारे मुँह पे पाँव धर दी सी। अरे दादा, मुँह पुचुना होइगा, दादा रे दादा।